कटिया करवाइ लिया, खेते कइती हम जल्दी निकर जाई। घर के टहल करत करत हमका खेते कइती निकरे में बियर होइ जात है। घाम यस करियर हुए लाग कि जाते जैसे मूड़ फाटे लागत है। पतोहिया रे, ओ पतोहिया, चाय वाय बनाए हुआ तो लाव पी। अरे सासू अम्मा, लाइत है, लाइत है। उठू, नहायु धोयु? हाँ, हाँ, नहाए के आपन धोती वोती पहिनिन, जल वल चढ़ाइन, फिर कहिन लाव देखी चाय वाय बनाए हुए तो फिर पी ली और चली तनिक निकर जाई खेते कइती, और नहीं घाम होइ जात मारे के, और तुहू निकर जा खेते कइती, अत्ती टहल लिहा खेते में करे का, खेते के निकराई नहीं पउतू। वही दुइनो कहाँ है बे, कहाँ है आज? आजो नहीं उठी का? उनका सबका रोजे कही थे कि सीख लिया जल्दी उठब, मुला वही है कि बिना बोले के आए। अरे सासू अम्मा, हाँ, हमहू तो कहित कि आपन जल्दी उठ जावा करें, हमरे साथे सब टहलिया करवाए लिया करें, तो हमहू जल्दी खेते कइती निकर जाई। न वह सब मिला खेते कइती निकरा चाहत ही, न घरे करा चाहत ही। बतावा, एक मनई के मान के है। लावा हम तुहका दी चहवा पिया, उनका सबका जब उठे कोई उठबे करिहैं। भला बतावा ले, एतनी एतनी जून चढ़ जात है, घामे के दिन आएगा है, मुला इनका सबका कुछ जनात नहीं। ले जाए खेते में टहल करवावे, तबे इनका सबके पता लागे। अरे लिया सासू अम्मा, तू चहवा पिया, का करे का है, उठबे करिहैं। धई दे, धई दे, पीत है। अब हमार इतनी इतनी ले उमर होइ जात है भाई, अब हमसे कौनो टहल वहल सपरत नहीं। अरे सासू अम्मा, तुहू बिना फर्जी में परेशान रहत हो। भला बतावल पतोहिया तीन तीन ठौरे तोहरे, तबो तू खेते टहली के इतनी चिंता करे रहत हो। तुमका चिंता करे कौनो जरूरत नहीं है। हम सबे मिलके टहल कइ लियबे, आपन हम दोनों मिलक छोटको मंझिला कह दियबे कि सब केहू चला करा खेते, कइ लिया करा जौन टहल वहल रहा करे, अम्मा के टहल ना करे के पड़े। अब यही होबे करे, अब हमसे कुछ सपरबे न करे तो हम कइ थोरो पउबे। करिहें तो खइहें, ना करिहें तो ना खइहें, का हुआ केहू कइ के थोरो दे? आखिर उनके सब मिला के आँखी नहीं ना, गाँव में देखती नहीं सब पतोहिए लाग रहत कौनी तीना खेते मा घरे मा। अरे अम्मा, हम समझाए दियबे। अबे नई नई आई यहाँ, सब केहू अपन नैहरे में ज्यादा कौनो टहल वहल करे नहीं ना, जनबे करत दू जनी के चार चार पाँच पाँच ठोरे भौजाई रही ही, भौजाई कइ लियत रही घरे टहल, खेते कइ लिए, और अपन नान्हे से महतारी कइ लियत रही ही, तो कौनो टहल करे यहाँ नहीं, यही वजह से कौनो टहल करे के मन नहीं कहते। अरे तो ई सासुर आ नैहर थोरो आए, जौन मर्जी कहे तौन करे, जब मन कहे तब सोए के उठे, जब मन कहे खाए, जब मन कहे सोए, ई कौनो बात हुआ थी? यार सासुर, हियाँ ना चले यही तिना के। तो जानत है पतोहिया, हमार सास रही ही, जो हमार सास रही ही, तो हमका इतना मानत रही ही, और हम ओके इतनी सेवा करत रहिन, ओके इतनी सेवा करत रहिन कि दू जूनी ओके गोड़ तियल ले लेके आपन खोरिया में गरमाए के खूब मींजी। और यही नहीं, का हुआ हमका टहल नहीं रहत रही ही, ई टहल कौनो नहीं रहत रही, तो हम मींजत रहिन ही। आपन हम अंधरहिन उठी, घरे सब टहल करी, सबका बनाई खवाई। हमरे चार चार पाँच पाँच ठोरे देवर देवरान जेठान रहे हैं सब, और सबका बनाई खवाई के खेते कइती जाई। और गोरू हमरे रहिन हैं तो आपन चार चार पाँच पाँच भैंस रही हैं, और लरुआ उनके सबके रहत रहे हैं, और 10-10 तसला गोबर होत रहा है। सब बहाई और आपन आई फिर संझा के वही चूल्हे में लागी, और केहू चूल्हा में गुआत नहीं रहा है। मुला हम रोज नित खोरियम तेल गरमाए के अपने सास के मूड़े में खूब मींजी, ठुअक ठुअक के बार बांधी और गोड़े हाथे में खूब लगाए लगाए मींजी। मुला हमरे तीन तीन ठी पतोहिया हैं, तुहिन का छोड़ाए, तुहिन जौन कह दिया तो छुट्टी पावत हो तो, और केहू नहीं कहते कि हाँ तनी कबो अम्मा के बारो बांध दी। मार बार उज्जर होइ गा है, आपन नहीं कहते केहू के लाए के, वही जौन करिया करिया मेहंदी वेहंदी रहत, नहीं लाल वाली मेहंदी रहत, लाए के अम्मा के लगाए दी। हमरे सास के जक्को दुई बार हमका उज्जर देखाए नहीं कि हम तुरंत कही, चाहे जैसे कि जाए के पहले चौराहे पर से मेहंदी लावा जाए, अम्मा के मूड़े में लगाई तो बताई, आपन मूड़ खजुआऊ लागत है, उज्जर होइ जात ही बार तो। हमार मुड़वा यही ताई तो बहुत खजुआवा करत है। अरे सासू अम्मा, हम का करी फिर बतावा तुहिन, हम और लाग रहे टहलिन में, छुट्टी उट्टी पाई तो अपन तोहार गोड़ हाथ मीन the थे, मूड़ उड़ मीन the थे, और हम कतना का कैली। अरे हम तुहका थोरो कहित है, हम तो उनके दू जनी के करतूत देख के कहित है। यही सोची जई दिन हम यही, हम आपन सब संभारे यही, और नहीं हम ना रहबे तो भला घरा का सब चले। आ जानत यहस पतोहिया, हमरे खिया की एक परंपरा और रही ही, जवन पतोहिया सास के मने भाई जाए, आपन सेवा पानी करे और सास का नीक लाग गए, तो आपन जत्थी रहत रहा हा सोने के हार, उ वही के दियत रही ही। अब हमार सास तो हमका देहे रही भाई, हम ओके बहुत सेवा करत रहिन है। अब हमार दिए के नंबर आए, और अब देखा हम केहका दी थे। नाही सासू अम्मा, हम तो नहीं जानित भाई, ना हार वार अबे हम कबो तोहार देखे नहीं कि हाँ तोहरे सास तोका कौन हार देहे रही हैं। अब भाई तोहार दिए के बारी आए तो आपन जवन सा पतोहिया तोहार सेवा सत्कार करे आपन तो फिर दिहू ओका। और हमरे मन मा अम्मा कौनो लालच नहीं ना कौनो हारे वारे के। अरे हम जानत रहिन पतोहिया तो यही कहबे, हम जानत रहिन तो यही कहबे। अच्छा अम्मा, चहवा हवा पी लिया और चली हम रोटिया पुआई ली, आपन रोटी वोटी पुआई के जगाए दी उनका, दो मिला का उठाए और आपन खाए पी लिए, मंजुआ में तो बर्तन चौका करवाए लिए हमरे सथवा, तो आपन हमहू निकल जाए, जल्दी आए जाए खेतवा कइतिया। हाँ, हाँ, जा पतोहिया पुआई ले रोटी वोटी, आपन हमहू आज खाए वाए के निकलबे, खाए लेबे खाना, तबे जाबे। अरे नियांसी, का भई बिटिया, काहे बरे एतना रोवत हा? का भई बेटवा दीपक, काहे बरे रोवत हा एतना? काहे बरे रोवत हा? काहे बरे स्कूल से दो जन लौट आए भाई? दादी, सर जी कहे हैं, तुम दोनों लोग रोज लेट में आते हो, तुम लोगों को आज स्कूल में अंदर नहीं लेंगे। हाँ दादी, आज सर जी स्कूल में नहीं लिए थे हम लोगों को। अरे तो कह देते कि गुरुजी एक दिन लेट होइ गई ना, अब थोड़ा रोज लेट हो गए तो फिर ले लेते। दादी, बड़कई मम्मी जौन है ना, रोज ये खाना देर में बनावत ही और रोज हमका सबका देर में खाना खवाए के और टिफिन भर के पठवत ही। यही बिना हमका सबका रोज देर होत है। तो सर जी कहा कि तुम्हारे लोगों की रोज की बात है। हाँ दादी, ये बड़कई मम्मी जौन है ना, यही देर में हमका सबका स्कूल पठवत ही, तबे हम सब स्कूल में इतना बिगड़ा जाई थे। नाही नियांसी बिटिया, कहाँ, हम तो बहुते कोशिश करी थी, आपन अंधेरहिन यही ताई उठी थी कि तहार सब जने के बरे खाना वाना बनाई दी, आपन खाए लिया, स्कूले लेके चला जा। देखा हम कतने अंधेरे के उठी थे। अरे सासू अम्मा, देखत हा लड़का का कहत है, हम भला बतावले इतनी टहल करी थे, इनका सबका यही ताई खाना वाना बनाई के आपन जल्दी जल्दी दई दी थे कि लड़के खाए लिए और टिफिनो भर दी थे और चाहे टहल परिन रहे, मुला इनके सब जने खाना आपन जल्दी तैयार करे कोशिश करी थी। अब बियर होई गए तो अम्मा हमका बतावा हम का करी? बड़कई अम्मा, तुहिन रोज बियर करत हो, अब दादी से इतना ना बतावा कि बियर होई गए। रोजे तो बियर करत हो, रोजे तो हमका सबका बिगड़त ही सर जी, रोजे तो रोई थे स्कूल में। तोहार सबके इतनी मजाल होई गई है कि अबे तक का महतारी तो महतारी नहीं आए, लड़का यही इतना बोले लागे, बतलाए लागे। अरे आई तो कहा, आई तोहका अत्यो जूनी बनाई खाए के दई दिया थे। अपने अपने जाए के महतारी के देखा जाए के, अबे पसरी सोवत ही है, अबे उनके सबके उंजियर नहीं भा है। लड़का स्कूल से लौट लौट आए, मुला उनके सबके अबे उंजियर नहीं भा है। अब हमका ना, अब हमका फैसला कराइन का परे, नहीं यही इतना घरे ना चले। अब लौट लौट के तो आवा यहाँ, जा अपन मुँह हाथ धोए के बना है खाए लिया, नहीं खाए गढ़ा हुआ ना भूख हुआ ना खा। और ले लिया कापी किताब, यहीं घरे में बैठ के पढ़ा, घूमे नहीं जाए का है। जा पतोहिया तो बनाए यहाँ खाए ले, हमहू दई दे खाए ली, और अपन जब उठी है तब खाई है। या मोरे मैया रे मैया, कतना दिन चढ़ गवा। हरे मोरी माई रे माई, ए मंझली, 10 बजा त है, उठ, उठ, हमहू तोहरे साथे सोते रह गए। अरे मोरी मैया रे मैया, आज तो घरे मचा घमासान। का है रे छोटकी, तनको दिया सोवउ नहीं देते, कई बज गए? अबे हमका लागत है सूरज निकरबे भा है जानो। अरे या सूरज नहीं निकरा है माई, तनिक चल के बहरवा देखत, देखत नहीं कतने जोर घाम भा है। खेते जाए वाले मनई सब खेते पहुँच गए होइहैं बनाई खाए के, आ हम तुम सोते रह गई ना। अरे तू कहे बरे इतना परेशान यहाँ? अरे माई भुलाए गऊ का, बड़की उठी हुए ना, सब टहल वहल कई डाइस हुए, लड़कवे स्कूलवा उस्कूलवा ना जइहे का? कान स्कूलवा पठाइस कि नहीं पठाइस लड़कवन का? अरे तू चिंता ना करा छोटका, पठाए होइहैं, रोजे पठवत ही, जनबे करत ही कि उन्हीं का पठवे कर हाथ पठाई होइहैं। हाँ, मुला केकर बुढ़िया से बताए दिहिस हुए ना कि अबे नहीं उठी है, और नहीं बुढ़िया अगर आई हुए खाए वाए ना, खेते काम नियान लेके गई, खेते खाए के बरे का, यहीं ले आई खाए। तो फिर आज अबहीं हमरे सबके जीव का लागत है बुढ़िया। अरे तू बहुत ही डेरात, का करी है, का कैली है? हमका सबका जनती नहीं का कि हम सब बड़े बड़े घरे के यही चार चार पाँच पाँच भाई के बहिनी यही। हम सब हियाँ भिनउखहिन उठ के टहल करबे सोचत ही जउन, यही दिना ना करबे कबो चाहे जउन सोचे। करे टहलवे जउन अपने नैहरे में छुट्टी नहीं पावत रही एको मिनट का। यह मोरी मैया रे मैया, ई असुधारा, ई नदिया के धार कहे बरे बहत है, हमका कुछ बतउबो तो हमारी रानी बिटिया के। या हमारी दीपक तो, कहे का हमारी दीपक इतना रोए, कहे का रोए भाई बतावे हमसे, का भाई भिनउखहिन जउन हमारी दीपक रोए। मम्मी, बड़कई मम्मी जउन यहाँ की हम सब रोज बेर में स्कूल जाई थे, रोज खूब बिगड़ी जाई थे। आज सर जी हमका सबका स्कूल से लौटार देहे, कहे कि तुम लोग रोज देर में आते हो, आज अंदर नहीं लेंगे तुम लोगों को। हाँ मम्मी, बड़कई मम्मी रोज सारी टहल कई लेती तो फिर खाना बनवा थी, यही ताई हमका सबका रोज देर होत है। तो एके मतलब तुहका सबका स्कूल से लौटार दीन गा है, तू सब स्कूल से लौट लौट आवत हा। और का मम्मी, स्कूल से लौट के तो अउते ही। यस रोज उठे में हमका बियर होई गए। तो हमरे सिवाय घरे में केहू अहै नहीं जौन लड़कन का खाना बनाइ के दइ दिए। तू फुरिन कहत हा छोटका, हम सबे बनाइ के न दी, लड़के भूखे मर जाई नहीं ना, ये हम सबे बनाइ के नहीं दीन, आज का केहू और बनाइ के आपन पठाई दीस लड़कन का स्कूल। मम्मी, बड़ी मम्मी कहत रही है कि तू हमका सबका रोजे देर में खाना बनाइ के देत हो, तो जौन यहाँ की दादी हमहिन सबका बिगड़े लागी ही। बड़ी मम्मी कुछु नहीं कही। अरे का कहिहैं बड़ी मम्मी का, बड़ी मम्मी तो उनके पतोहिया ही, और तो केहू ना उनके पतोहिया है ना नाती है, उन्हीं खाली उनके सब यही। जैसे हम सब उनके कौनो सेवा पानी करबे नहीं करित, खाए वाए बनौबे नहीं करित, खेते वेते जाबे नहीं करित। हाँ मम्मी, तू सब जनी कहाँ खेते वेते जातू, घर में तो कौनो टहल नहीं करतू, नहीं बड़ी मम्मी के साथे उठ के बनवा ले होतू, तो फिर काहे बरे हमका सबका देर होते, हम सब काहे बरे स्कूल से लौट के आइत। अरे ई का बा? चुप, चुप। यही दिना हमका सबका कहबा तू? अब हमसे सबसे इतना बड़ा होइगा हमार सबके सेवा पाला, यही दिना कहबा, यही तरह सबके सामने भाई चल के हम कहे लगबा न दादी के सामने अपने। अउ का बेटवा, इतने थोरो कहा जात है, ई कहा जात है कि हमार मम्मी है, ई सब टहल करत ही, ई थोरो कहा जात है, कुछ नहीं करती। तू तो कौनी तिरा रहा, कौनी दिना हो जात है, दादी कइती बोले लाग्या। भला बतावा तुहिन, हम सब अगर खेते में जाबे, घामे में टहल करबे, तो कलुई न होई जाबे? तू चाहत है हम सब कलुई होई जाई? नाहीं मम्मी, अब ना कहबे, अब ना कहबे। हाँ, चला, चला, तुमके बताई, जौन मोटका एक जनी है, का जनी का आए, उखाड़े लिए थी जौन बहुत जबे देखे, अपने उन्हीं की खाली तारीफ करा करे, तारीफ करा करे, तबे मार खुशी रहा थी। जब भाई बोलित नहीं तबे भाई, और जहाँ बोलब शुरू करिन ना, एको मिलत ना चले, ना सास के ना पतोहिया के। अरे चला छोटका, पहिले देखी तो का करत यहाँ, कहाँ खिचड़ी चुरावत यहाँ दो मिला। हाँ मम्मी, यही कहत रही दादी, बड़ी मम्मी का कि तू खाना बनाई लिए है, अपन खाए पी लिया, खाए खेते कइती चली जा, और घरे के सारी टहल जौन बर्तन वर्तन मांजे के रही, ओका तुहसे मंजवाई है, जौने तोहार हाथ वाथ करिया होई जाए मम्मी। अरे तू चिंता न करा, बर्तन हम मंजबे, बर्तन तो मांजे उनके माछी, अब मांजब हम बर्तन, कबो अपने नैहरे में मांजे ही कि यहीं मांजी। अच्छा चला मंझिला, पहिले बताई हम इनके, लड़का स्कूल से लौट लौट आवत है, फीस दे के पढ़ाई थे, ऐसे नहीं पढ़ाई थे। मैया के मंदिर डगरिया में, डगरिया में, मैया के मंदिर डगरिया में, डगरिया में, लाखों सितारा चुंदरिया में, हो लाखों सितारा चुंदरिया में, मैया के मंदिर डगरिया में, डगरिया में, लाखों सितारा चुंदरिया में। मैया तोहरे भवने भरी भीड़, भवने कैसे लीपऊँ हो। हो मैया तोहरे भवने भरी भीड़, भवने कैसे लीपऊँ हो। पतोहिया रे, हे पतोहिया, बड़की पतोहिया। या मोरी मैया रे मैया, का आय सासू अम्मा, एका कहाँ लइके जाती हो? अरे खरीद के लौटी हो का? हम तो यहका आज देखिन, कहाँ से लइके आयो, कतने के मिला है अम्मा, केहके लिए लायो है, अपने बिटिया के लिए? अरे पतोहवा, पहिले सुनबे तो हमार बतिया कि अपने जोते लगबे। अरे मोरी अम्मा, हमार आँखी तो खुली खुली रह गया है। अबे हम तो यही टीना के हार कबो देखे नहीं, कहाँ से लायो है? ई हमका बतावा, हम कबो देखाइन का जौन देखे रहबो? हम कबो ई हार देखाइन ही? आज निकारे ही, आज जो सही जून आए गया है दिए लिए के। अरे मोरी सासू अम्मा, हम तो कुछ समझे नहीं। सही जून आए गया है दिए की, केहका दियबू, केहू शादी ब्याह तो नहीं ना? यही टीना के हार तू भला केहका दे दियबू? आजा पतोहिया, हम केहू के शादी बियाह में थोरो ई हार दिए के आए। हम बतावत नहीं रही कि हमार सास हमका दिहिस एक हार, ओका जो आपन ओके हम सेवा पानी करत रहिन है, तो आपन उ तो हमका दिहिस खैर मरे के 2-3 महीना पहिले, मुला अबे हम तुहका दई दीत है अबेन ई हार। अब हम देखा, अबहिन दीत है तुहका। अरे सासू अम्मा, एका धरे रहा, हम भैया केहू का हार वार ना धई पउबे। भला बतावा ले हमसे हेराए ओराए जाए तो फिर। अरे इहो कौनो ऐसे वैसे हार थोड़ो आय, ये हमरे पुरखन से चला आवत है, बहुत पहिले के लीन आय हार, आपन पीढ़ी दर पीढ़ी सब अपने अपने पतोहिया के दियत रहे हैं, यही तीना हमार सास हमका देहे रही है, और आज हम तुहका दीत है। कहाँ गई वही दुइनो, देख लिया। अरे मोरी अम्मा, तू घर में बवाल करवबू का हमका दई के? भला बतावल छोटका मंझिला जान जइहैं तो अपन मूड़ फोड़ दइहैं। अरे मूड़ फोड़े चाहे जौन करें, अब जेहके नसीब में रहा, जे हमार सेवा पानी करिस, वही तो पाई। या मोरी मैया रे मैया, अरे मोरी बपैया रे, ई हम सपन देखी रहा कि फुरै में देखी रहा? अरे मंझिला, जवन हम देखी रहे वही तुहू देखत रहा, तू और कुछ देखत रहा। अरे ई कहाँ से भैया के हार आय 9 लखा? अरे दैया रे दैया, ई बुढ़िया कहाँ से लावत आय रे? हमरे सबके आँखी तीरे तो आज तक नहीं परा। का है रे लड़का, मुँह बाय बाय निहारत जात हा, मुँह बंद कइले जा, नहीं माछी घुस जाए। हारे आय, हारे आय, देखात हुए जौन। ई 9 लखा हार आय, हमारे बूढ़ बुजुर्ग जौन रहे हैं, हमका दई गए हैं। अरे सासू अम्मा, देखी तहाय हारे आय, मुला आज तक तो हम सबई नहीं देखिन, कहाँ धरे रहो हो तहाय बूढ़ बुजुर्ग दई गए हैं तो, और आज तक हमका सबका काहे बरे नहीं देखायो, और आज काहे बरे निकारे है, हमरे समझ में नहीं आवत है, कहूँ पहिन ओढ़ के जात यह का? अरे बताई तहाय, बताई तहाय, आज एके जून घड़ी बकत आएगा है दिए लेके। का है अम्मा तहाय मतलब, जून घड़ी बकत आएगा है, केका देबू लेबू, बेच के हमका सबका देबू का? चुप, चुप, बेच के देबे, ई बेचे के बरे लाई यही। अरे तो अम्मा हमका सबका का पता काहे बरे लाई यहाँ, काहे बरे लाई यहाँ बतौबू तो? सब केहू सुन लिया जा कान खोल खोल के। अब हमार उमर होइ गई है 80-85 साल, अब हमरे जिंदगी कौनो ठिकाना है नहीं। और यही का हार का हमार सास हमका देहे रही, हम ओके सेवा का हार करे रहिन तो। और यह हारे का हमार सास हमका दिहिस है, और हमरे सास के सास हमरे सास का देहे रही है, और हमार सास हमका दिहिस। तो जे पतोहिया जौन अपने सास के सेवा सबसे ज्यादा करत रही, वही को हार मिलत रहा है। अब ई हार हमारी बड़की पतोहिया हमार सेवा करत, एके हाथे हमार देत है सब जनी के आँखी के सामने। केहू जनी कौनो एतराज ना हुए चाहिए, हम पहिले बताए देत है। अरे सासू अम्मा, हम बतावल हार कसक संभार के रखबै। तू सब टहल कर लिया, तू सब कुछ कर लिया, तू हार एक ना संभार पाबू, हार हेराक ना चाहिए, हम बताए देत है। हार लिया पकड़ा और हमका दिया ये हारे छुट्टी। अरे सासू अम्मा, जो जिज्जी कहती हैं ना संभार पाई हैं, लावा हमहिन का दई दिया, हम आपन अपने अलमारी में पेटी में धरे रहबै। अरे कसक ना संभार पाई है, तू ज्यादा संभारे लायक होई है का? पहले तू संभारे सीखा घर दुआर, तो फिर हार संभारियो। खाए के बने नहीं दे पाऊ तू लड़कन का, लड़का स्कूल से लौट लौट रोवत आए ही, चली यहाँ हार संभारे वाली बनी है बड़ी। अरे अम्मा, यही कहत रही मंझिला के जिज्जी के लिए मन नहीं ना, तो अपन हमहिन सबका दे दे, तू हमहिन सबे धरे रहित, और तुहू का अपन चिंता करे कौनो जरूरत ना रहते हारे वारे के। कसक नहीं जिज्जी के मन, तू ज्यादा जानत जिज्जी के मन का है का नहीं ना। ई हार हम वही पतोहिया पावत है जौन सब गुण मा रहाय, तो वही सब जनी की तरह ना रहाय कि 10 बजे तक सोवत रहाय। अले अच्छा पकड़ो, जाए जहाँ धरे कोई धर जाए, संभाल के धरे, हमका खेते कइती जाए का है। अरे लावा अम्मा, धरी जाए के जो हमका दियत यहाँ अपन इतने हमका प्रेम से, तो हम लेबै कहे ना, एक सम्मान आ समझा हमका दियत यहाँ, हमका हारे वारे से कौनो मया नहीं ना, मुला एक तहार सम्मान आ समझा हमका दियत यहाँ आशीर्वाद आए। छोटका देखत यहाँ, देखत यहाँ, हारो पावत यहाँ, कौनी तरह बतलात यहाँ, बड़ी चाल चल गई बड़कई जिज्जी, हम तुम कुछ जानिन न गवा। अरे मंझिला, तू चिंता ना करा, हम अबे तक कुछ नहीं जानिन, मुला अब सब जान गई। हार लिए ये देखा धरत के, अब ये धई ली है खूब हार, हमसे जो बचे पाए तबे तो हार धरी है ये। का कहा चाहत यह, का मतलब है तोहार, हार लिए वे बचे पाए उनसे? अरे अबे तू देखे रहा, हम जौन करी थी देखियो, देखियो, हार ली है फिर। फिर लई जाई अम्मा धरी जाए के कहत हुआ तो आपन जो हमका दिया तो यहाँ तो हम सिरजी बटोरी। हाँ, हाँ, लई जा धरा जाए की। तो फिर भाई बहिनी जीजी है देखियो, हमार सास के हम भाई बहुत सेवा करत रहिन है। अब इनके समझ में हमहिन आई रहे, हमहिन इनके सेवा करत रहिन है। तो अपन जौन यऊ पाए रही अपने सास से कहत यहाँ बूढ़ बुजुर्ग पुरान पुरखन से रीत चली आवत यहाँ, ई हारे के ई अपन अपन सास पतोहियन का दियत रही ही, जौन सेवा पानी करत रही ही। तो हम जानो इनके भाई इनका लागत कि हमहिन सेवा पानी करत रही तो हमहू के दियत यहाँ। भाई अब तो ये दई दियत यहाँ हमका, अब संभार के धरब हमार जिम्मेदारी आए, तो हम कोशिश करबे संभार के धरे के। अब देखा भाई, और हमार दुई ठू देवरानी है, उनका कौनो एतराज ना हुए तो। तो भाई बहिनी जीजी हरू, अबे तक का तो देखियो, अब और देखो कि कानी हमार दोनों देवरान ओरान हार हमार लाई तो नहीं लेती, अम्मा नहीं रहती तो देखा का करती, का सोचती हैं। तो भाई बहिनी जीजी हरू, हमार वीडियो पसंद आवा हो तो हमरे वीडियो का लाइक कइ दहु और एके आगे भाग देखे के बरे हमरे चैनल का सब्सक्राइब कइ दहु, जौने हमार दूसर वीडियो तोहरे सब जने के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।